पता है सरवा। बुढ़वा गरे इतना बढ़िया फर्स्ट क्लास जीवन बीमा होता है, कराए ला। सार करउबे ना है भा। चलते हैं दूसरे करावे। वाह, देखा, इतनी बढ़िया भौजी बैठी हैं, चलते हैं भौजी के जीवन बीमा करे, और भौजी पढ़ जात तो मजा आ जात। बियाह कइके लाया है, घरे छोड़ दीन बाटे, अपने बहरे रहत बाटे। अब बतावा, कैसे हम रही? ना को रुपया, ना कौड़ी, बतावा, हम कैसे गुजारा करी, बतावा? देखत हा, इतनी गरीब, मतलब, हद होइ गया बाटे। जब तोरे खर्चा, हमका खर्चा उठाओ, तोरे पास पैसे ना रहा ना, और रहबे ना, तो का कर बियाह रहा? बियाह न कर, दुबरान रहा। हम बियाह की बाटी। हमका पैसा से चाहिए ना, तो हम छोड़ छाड़ चले जाबे, फिर दूसर बियाह करबे, अपन दूसर मेहरारू लेके अउबे। ठीक है, हम थक गई तोरे रोज रोज के नाटक से। भाभी नमस्ते। ठीक है, रखा, कर दे देर में। का बा? कैसे बतिया किया भाभी? आपके भैया? भाभी, हम है बीमा एजेंट, एलआईसी करी थी। हाँ। तो इससे का होता? अरे मतलब एलआईसी करी थी, मने जीवन बीमा करी थी। नहीं, जीवन बीमा मतलब एका का होत, जीवन बीमा? मतलब कि अचानक तुम मर उर गयो तो हम काहे मर जाइए? अरे मर ना जा। मान ला अचानक अगर तू मरू, तोहे नाम बीमा रहे तो तोका लाभ हुए, जितने बीमा रहे वही तोका मिले। जब हम मरेन जब बीमा का करबे फिर? अरे जिंदा रहबू तबो मिले ना, 5 साल का होत है। कैसे? हाँ, 5 साल, 9 साल का बीमा रहत है हमरे पास। ठीक है, मतलब कि 5-9 साल का। जैसे देखा, यह एक बीमा है, देखा। यह है 15 साल का। एमा तोका सालाना 5000 भरे के पड़े। सालाना मतलब? साल भरे में 5000 रुपया तू जमा करबू। एक साल में 5000? हाँ, एका 15 साल जब जमा कर लेबू, तो तोका 15 साल जब पूरा होए, तो तोका ये मिले पूरा 15 लाख रुपया। 15 साल जमा कर 15 लाख मिले। 5000 महीना भरे के बस, ज्यादा ना। मतलब पूरा 75,000। हाँ, हाँ, 75,000। भरब तो 5 लाख मिले हमका। 15 साल में? हाँ, 15 साल में। पता ना, तुमका बहकावत हो तो? बहकावत ना है, हम खुदिन करे थे, हम अपन खुदिन करे, हमारा तो लंबा बीमा है, हमारा वाला 15 करोड़ का है। और ना का हम महीना 1 लाख रुपये भरे थी। पता ना, तू हमका फंसावत ना होवा। क्या फंसावत ना है तो तू ना चाहत क्या ई साड़ी छोड़ के फर्स्ट क्लास बनारसी साड़ी पहना? देखा था तोरे गटई उटई में कुछ है ना, है ना? का करी, मैं भतर कमा के देबे ना करते हम कहू। ना कमा के दे? एक काम करा, हमसे बियाह कइला ना। पागल है का? अरे हम बतावत है, हमसे बियाह कइला ना तो ओकर रानी बना के रखा, एकदम रानी। पता ना कहाँ से चला है बेटा, हमके लूटे पे लग चला है, पता ना सही से बाटे, सब झूठे बतावत बाटे। हमार 25,500 हमार सैलरी है महीना का। 25,500? और ना का, हमसे बियाह कइला वही में 15,000 तू लू। कुछ ना, ऐसे केहू ना केहू के लिया जावे ना करे। हाँ, इतनी महंगी, हाँ, जॉब होत, पैसा होत, चप्पल पहन थोड़ी ना होतिया। अरे, उ गर्मी चलती है ना, ई चप्पल 1000 रुपया चप्पल लिया। हमका ना पढ़ावा, 50 रुपये के हमारे बाजार में बिचात है। या, देखत या, तोका दिखाई, या देखा, आईफोन लेके रहता है, आईफोन। तू हमसे शादी करे के राजी हुआ, आईफोन तुरंत दे दी तोका। पता ना, डी का कबरिया आईफोन का लगा लीन हुआ तो। लोबौना देख ले, देखा लोबो है आईफोन का। या, आईफोन है। कवर लगाए बाटे, कुछ ना। जब कौनो बाटन ना है ना। इतना करिए के लोटा शकल बाटे, तेरे पास आईफोन रहे। देखा, शकल पे ना जा, ठीक है? और हमरे पास चाहे जितना पैसा रहे, कबो भी हम मतलब घमंड ना करी, अगर घमंड कर लिया तो का मतलब है रहे? और ना का। तो बतावा, बीमा करबू कि हमरे साथे चलबू? अगर हमरे साथे चलबू, तो एकदम रानी बनाए रखब बस तोका। ये बतावा, कौन गारंटी है तो जब तक सब सही बाटे? का गारंटी का? 100% सही है। अगर झूठ निकल जाए तो? कैसे झूठ निकल जाए? झूठ निकल जाए, तू अपन चली जाओ। हाँ, बदनामियाँ कर ले, फिर हमका रखिए हमारे ओन हमका। देखा, 100 में 100% सही है। देखा है का कुछ सबूत दा हमका, ऐसा ना हम आए। तोका वीडियो दिखाई दी अपने गुरुजी के। या देखा, या ई जमीन ली रही, अबे नई जमीन ली नहीं। या देखा, दिखात क्या है ना, यही बनता है फर्स्ट क्लास फ्लैट बनवाओ यहाँ। हुआँ का होई? अरे, हुआँ कुछ ना, हुआँ एक फर्स्ट क्लास होटल बनाए दे, वह चलावे के है बस। अइहें अपन सबको खइहें पीहें कपल। वहीं फर्स्ट क्लास ओकर साहिबान बनाए के रखब, एका जान ल, साहिबान बन के हमका तो रहबो। धोखा दे देबे। कैसे धोखा दे देबे? असल बात अबे हमार बियाह शादी भवे ना, ना रंडुआ रहे फर्स्ट क्लास तो हमका हाँ, सकल ये बस ना के बियाह करे तो उसके। देखा, रुपया बहुत क्या चाहे तो हम 52 लड़की रोज बुलाई, पर सोचत है ना जौन लड़की रखी ना जौन हमरो तनिक अच्छे से रहे। हाँ, हमका पैसा का लालच तू देत बाटे, बाद में ले चल के चूल्हा चौकी करावा, और बेच बाच दा हमका, हम बहुत सुनई मोबाइल वोबाइल में देखे। तोरे ना, तोरे अकाउंट में भेज दी पैसा, तब चलबू? अकाउंट चलावा तू? हाँ, चलाई थी। कितना डाली तोरे अकाउंट में? 1 लाख। 1 लाख कहा जा, रुकी रहा, हम तोरे अकाउंट में डालब 1,10,000 रुपया। सही में? और नहीं। डाला फिर। स्कैनर खोला। खोलबो? टाइम लगावत ये है। 5 सेकंड, वेट, वेट, वेट। अब भेजे पड़े 1 लाख। हाँ, हाँ। भेजा। रुकी रहा। अरे, गूगल पे खोलबे? खोल ली नहीं। इतने कैमरा खोले हैं। चला गवा, चला गवा। और टाइम देरी बाद नोटिफिकेशन आई है तोरे पास। वो आई गया, देर से आवत है। वाह, आई के देख ला। तो बतावा, अब विश्वास भवा कि ना हुआ? हो गया ना? तो बताओ, चलबू कि ना? चलबे। नम फर्स्ट क्लास। अब तू कहाँ हियाँ पड़ी या चक्कर में, गाँव देश में हियाँ तो का? उनका हम छोड़ देबे, उनका हम नंबर ब्लॉक कर, सिम निकाल के फेंक हम ही देबे। ब्लॉक करा। ठीक है। ब्लॉक करा। ब्लॉक कर दे। और आज के बाद इधर गाँव ना आवे के है। ठीक है। फोन कहाँ लगावत गया? पुलिस उलिस का ना लगावत गया अरे है? नहीं, कितना लगावत रही। फर्स्ट क्लास चला, तुहूँ का आपन फोन दे दिया, तोहार फोन फेंक के नया फोन खरीदब। ठीक है? ठीक है। अब चलो, उठा।